मदन बेटवा। हाँ काका, का बतावा? कहत ही। हाँ। जमीनिया दुनो जने के नाव रहे ना? नाही काका, जमीन सिर्फ हमरे नाम रहे। अच्छा। अच्छा, बतावा, ये हमार बड़ा भाई हैं, सब दिन हम इनके ऊपर इतना विश्वास करी, अब ये हमरे साथे विश्वासघात करता है। अब होए तांडव देखिया। चला ठीक है, हम कहे पूछ ले तनी के। नहीं, ठीक है, कोनो दिक्कत नहीं ना, सब हमरे नाम रहे, ठीक है? ठीक है, ठीक है। का हो मांगू बेटवा? हाँ काका। बताओ, हम तो खेती में रह गए। हाँ। यही जगह देखा, ददनवा मदनवा का। हाँ, हाँ। खाए कमाए के जोन है, बढ़िया घरो दुआर बना लेहन, और का बोलत हन, चार चक्का गाड़ी ले लेहन। हाँ। जान ले, उनके दोनों जने के पीछे इतनी जलन बा हमरे अंदर, कुछ पूछा जिन। हम तो कहते जा डॉक्टर के यहाँ दवाई ले ले। अरे यार, ऊ जलन नहीं कहत ही। तो? मतलब जलत है जीव। हम तो जोन कमाए के आगे बढ़ता हूँ सभी। अच्छा। ई बात कहत ही। हम तो कहते फिर ना, हाँ। उन्हें दोनों की टंगी पकड़ के खींच ले। फिर यार फालतू बात करता, मान लिया टांग पकड़ खींचे। हाँ। अब मुँहे के भले गिर गए, दांतो टूट गए तो? यार काका, तू समझत ना आया। तो का बताओ तो है? हमार कहा के मतलब है, उन्हन दोनों के बीच में आग लगाए द्या। ए यार, बड़ा पागल मनई है, तापे की लकड़ी मिलवइये ना, चली चार बहुत ऊ लकड़ी हेरी हम आग लगाओ खाती। ये बता, तोरे जलन केथा बिना है? मतलब जोन आगे निकल जाता, हम तू ही खेती में रहती, खेती में रह जाता ही, उसमें खा कमा के आगे बढ़ जाता है, ई मतलब बा हमारे। तो हम कहत ही ना, हाँ। झगड़ा लगवा दे दोनों जने के बीच में। तो कैसे लगाओ जाए, बतावा। चला बतावत ही। आवा। 48, 49, 50। कहत ही? हाँ। अरे पैसवा ना गिन पावत हो त लावा हम गिनवाए देई ना। नहीं, जरूरी ना है ना महारानी, तू जिन गिनवावा पैसवा, ठीक है? का भा? हाँ, गिनावत गिनावत एक आठी बीचे में गायब कई दिया, हम वही उलझा पड़ा रही। बतावत या तू गिनवाई दी। जा कोनो काम कर ले, कुछ काम ना, ना कहा तो का बैठी है। ओस्तरा कहा तो हमरे लगे कभो ना बैठ, तू अबहीं लगे बैठी त हमका भगावत आ, जा काम कर ले। ऐसा है, तू अबहीं लगे रहा त बैठे क्या है? अबहीं हम जान दे काहे बिना लगे बैठी है तू। हम अही गिनत पैसा, जैसे कैमरवा के नजर रहत है मनई के ऊपर, तोहार नजर है पैसा के ऊपर। हाँ, तो जौन हमका नथुनिया बनवा के कहे रहा, चला बनवाए देना, पैसवा है तो। नथुनी ना कहवे, पथुनी बनवाए देब। चली यहाँ नथुनी पहरी है का? एक, दो, तीन, चार, पाँच, छः, सात। और हो मदन बेटवा? अरे काका, बैठा का खड़ा है यार, बैठा काका। और काका बताओ, कैसे चला? बस ऐसे कुछ काम रहन है। कहा तो बहुत रुपये पैसे गिनत है यार। हाँ यार काका, ये सब मतलब दे क्या है ना। अच्छा। हाँ। कहा तो ही? हाँ काका, बताओ। एक काम सोचत रहे यार हम। का सोचत है, बतावा। महंगुआ जमीन बेचत है यार। महंगू जमीन बेचत है? हाँ। कहाँ है, खेत है कि उसका तो है? अरे खेत है, मतलब रोड पे है। अच्छा, रोड पे है। ले लेते यार, तो एक पास रुपये पैसा है। का रेट देत हैं? शायद 20 लाख के बेस्सा हमको बताए हैं। 20 लाख बेस्सा दे देंगे? हाँ। तो यार बात करा काका यार, ले ली फिर हम। अरे, ई जान ले, हमका कह के भेजे तबे तो आए ही यार। हाँ। हाँ, कि भैया ग्राहक ला होते हैं, जो ना जमीनिया बेच दी हम, तब आए तो लगा। एक काम करा। बतावा। उनसे बात कर ले, हम तो जमीन लिखवा लेते अपने दोनों भाई के नाम। देखत यह दुल्हनन का, हम सोचत ही कि अकेल ले लें तो ज्यादा ठीक है। अरे काका, ई बतिया इनका हम बहुत दिन से समझावत चली आवत ही, जौन काम करा अकेल करा, भाई वो केहू के होते नाही, समझे कि ना? चीजें दुल्हन हम सोचत ही, अब आजकल भाई बहवात केहू को होते नाही। और जमीन अगर तोहका लेका त अपने नाम सिर्फ अकेल लिखावा, उनके नाम ना करा जाए। अपन मुँह के रहा बंद, नहीं लाओ 5 रुपये के फेविक्विक, यही चुआ देबे, रहे बंद। जो का सुना? हाँ। मेहरारू है कि सही बतावती है, वो गलत नहीं बतावती है। तोका कुछ पता है? का पता है? हमका माई कह रहे हैं कि बेटवा कबो जिंदगी में तू सब दू भाई भाई लड़े उड़े जिन, जवन कुछ खरीदे, दोनों भाई खरीदा मिल के, जौन कुछ किया दोनों भाई करया, ठीक है कि नाहीं? अरे तो आगे चल के जानता है, लड़बे कटबे मरबे हुई मा। अरे अब तो सोच लिया कि अलग जगह जमीन बनैली थोड़ बहुत हम। अरे काका, बहुत हुसियारा अहाँ, जेका बहुत लाय लाय करत हाँ, जेका लेके साथे चलत हाँ ना, बहुत चुप्पा हाँ, जानते नहीं। तुहिन बहुत सीधा ही देखाए तो कागवा चल के। सीधाई सब दिन ना चले तो है, एक दिन अलग होबे करबे। ऐसी बढ़िया बहिने साहब तो शुरू कर दे, जगह जमीन लेब खरीदब। कहते काका? हाँ। एक दिन वैसनो सोमवार यहाँ कहते चले तो हम यहीं से गड्ढो ढोखन दी। चुप रहा, फालतू मजाक ना करा, बता देते ही। यार तू जमीन आया है हमका खरीदे बिना, हाँ ठीक है जमीन खरीदो, फालतू का होती हमारे परिवार बीच में न करा, ठीक है कि नहीं? अरे यार भैया जा दोनों जने ले लिया, हमारा कहे के मतलब ये है तू अकेले ले लेते, कतौ चू पू जिन करे बस गाँव देश में। यार काका जौन कहता चू से पू न होए। हाँ। हम कहत हई अगर हम दू जने लेऊ ले, ओकरे बाद चू से पू हो जात ना सही है। अरे काका, हम कहत हई इनका समझावे के रहाई द्या तू। हाँ। इनका समझावे के मतलब अब मच्छर का चड्ढी पहनाओ, जान ले। धन्य हो ज्ञानमती, तू ज्ञान आपन अपने पास रखे रहा, ठीक है कि ना? हम मच्छर का चड्ढी पहिरा लेब और चिऊटी को लिपस्टिक लगाई देब हम। दुनिया के मनसेधू हैं, अपने मेहरारू कहा करत हैं, लेकिन तू जौन है ना, हमारी एक बात ना मानक तैयार होते हैं। अरे दुनिया के मनसेधू हैं, मेहरारू कहा करत हैं, लेकिन जब मेहरारू सही रास्ता पे चलावे तब। अब तू हमका ये ठंडी में 12-12 बजे कतो पिज्जा, कतो दुनिया भरे खाए वाला अगड़म बगड़म मगाबू त के जाए इस तरह काम करे, बता बतिया हमका तू। ए भैया। हाँ काका। हम चलते भाई, लड़ा दोनों जने। लड़ी? हाँ, लड़ा है ये यार। अरे काका, हम तो ओकर नीके खाती है समझावे। चला ठीक है, आप बात करा, ठीक है कि नहीं? तो ठीक है, हम जल्दी बतलाब फिर। हम तुरंत लिखाई लेब। ठीक है, चलते ही। एक काम करा। का? ये सब पैसा ले जा, बढ़िया धई देगा, एक बाद में गिनती करब। लावा दे। गिने ना नबे ना? गिने ना ना, देखा पहले हम जमीन वाला पहले काम पूरा कर, बहुत जरूरी है, नहीं चढ़ुआ चढ़िए हैं, दिक्कत हुई है। ठीक है, ठीक है। और हो ददन बेटवा? हाँ काका। कहाँ लौटा है मुझसे? अरे दुकान पे गए रहे, काम रहा। आदि कुछ बात सुने हैं? अरे का हम बहिर रही का, हम तो बहुत बात सुनत रही थी। अरे यार जरूरी बात पूछत ही। कौन बात बतउबे? हम सुने तोहरे भकरा जमीन लेता है। अरे यार काका, जमीन लेता है तो अच्छी बात आटे, जमीन तो लेनी चाहिए। फिर यार वह कौन अच्छी बात यह है? अरे काहे? अरे दुनिया आदमी जमीन खरीदत है। अरे तो यार पगलाऊ, हम कहत ही अकेले अपने नाम पर लेता है जमीन यहू। का यार काका मजाक करता है अब तो सुबेरे सुबेरे। मतलब हम मेहरारू, तू मेहरारू, हम तोसे मजाक करता ही? जौन चीज सही बताओ, ओका सही माना। पहले सुना। हाँ। अगर हमरे भगरा कतो जमीन लेइहैं ना, वो दोनों जने के नाम लेइहैं, अकेल कभो न लेइहैं। का हो? हाँ। एक मतलब हमरे ऊपर विश्वास ना ना। अरे यार, हमका खुदे ना विश्वास है और का तोरे ऊपर, तू झूठ बोलत है। अरे यार भैया, हम कहत ही झूठ बोलत हो तो यहीं लगता है उछिन्न हो जाई हम। अकेल अपने नाम पर लेता है जमीन, और तोरे ना विश्वास होए तो जाके महंगू से पूछ लिया तू। अच्छा, महंगू की जमीन है का? हाँ, महंगू जमीन है आओ, वो चकरोट वाली बड़का है। चला ठीक है, पूछ ले, लेकिन हमका विश्वास ना हो तोरे बात ही के। फिर यार उहे बात कढ़ावत है, तो कुल मिला के पूछ ले, खुदे पता लाग जाए उठाए। चला ठीक है, पूछ लेब ना। ठीक है, जा। और महंगू बेटवा ठीक है? हाँ काका, आइए। हाँ। काम होइ गया कि नहीं? सुना पहले। हाँ। बिया तो धै धै ही अब। अरे काका, हम तोका झगड़ा लगवावे कहे रहे, तू हुआँ गा खेती करे? पागल है, हमार कहे के मतलब झगड़ा के बिया खोस दे ही अब। अच्छा, तो हाँ। पानी उनी डाला फिर? मैं घरा एक कंटा मारी, हम मान ले बिया धरे है, तोहा काम पानी धरा, खाद डाला। चला ठीक है, जब तू बिया धर दे, खाद पानी की जिम्मेदारी हमार है। हाँ, तो बस। अब देखा का करी थे। ठीक है, हम इहे चाहतो रहे। ठीक है, चला। ठीक है। कहो हे महंगू। हाँ भैया। तू जमीन बेचत है का? हाँ यार, बेचत ही। हमरे भाई के लेत है? हाँ, हाँ। कहो, दोनों जने के नाम लेत है कि अपने नाम? देखा भैया, हम उनका बहुत समझाए हैं कि तू सबको दोनों जने मतलब कि हरदम मिलजुल के रहत हा, हर काम करत हा ना। हाँ। तो जमीनिया अलग जिन ले, लेकिन माने नाही, कहत हा हम अपने नाम से लेबे, कुछ बताया जिन। हाँ। हाँ, और हुआँ करवइया है कौनो बिजनेस। अच्छा। और हम मतलब, हाँ, बहुत समझाए कि नहीं, जानता गाँव वाले बहुत मजा लेइहैं तोहार दुइनो जने के यार, कि बतावा हरदम साथे रहत रहे हैं। नहीं, बात तो सही कहता है यार। लेकिन जानता भैया, हाँ? कि उस बताया जिन यार, जानता है, एहन चौचाल से हम बहुत दूर रही थे। हम ई सब ना चाहित कि बतावा अलग, क्यों का होगा थी गाँव में अलग होए। ठीक है। हाँ। बड़का भैया। हाँ दुल्हन, का होत बा? 5000 रुपया चाहत रहा। 5000? का होए, बतावा? उ अम्मा कल ऑपरेशन करवइहैं ना, घर ही निकलवावे। हाँ। तो अंगूठवा उनके लाग ना है। तो कहाँ रखे रहे अंगूठा जौन ना लाग? अरे मशीनिया पर रखे रहे, अंगूठवा लाग ना है, पैसवा मिल ना पाइस। अच्छा, ऑपरेशन करा जाइए? हाँ। का कौनो दिक्कत है का? हाँ, दिक्कत है, तो 5000 चाहत रहा। अच्छा ठीक है ना, तो रुका, हम तुरंत लेके आवत ही हम। हाँ ला दुल्हन, 5000 है। अब पूछ लो, कुछ और काम पड़े पैसे ना तो बताइए, ठीक है ना? ठीक है। हाँ, कौनो दिक्कत ना होई चाहिए। ठीक है। अच्छा, सारा पैसा इनका दई देत हैं ने। देख के बहावा तनी के। का करती है हियाँ? ई बतावा। हाँ। देवरनियो से कोनो बात है का तोहार? पागल हो गए, तो दिमाग खराब है का? कौन बात रे? केस उनका पैसा देता है तू? पसंद है झुमका खरीदे के। हम जौन चीज खरीदे कहित ना खरीदते ना, उनका झुमका बिना पैसा दई देहा। बहुत सीधी है, इवनो का दिन है। मतलब हम टेढ़ है? उनके अम्मा का ऑपरेशन करावे के है, ठीक है ना, इवनो का पैसा दीन है हम। हाँ, तो हमरो का भा? कुछ ना। नहीं, बतावा का भा? हमरो दीदी का ऑपरेशन करावे का पैसा चाही। तोहरे दीदी, अरे कितना तोहरे दीदी गदेले हो रहा जौन ऑपरेशन करावत रहती हमेशा। अरे उनका पैसा के जरूरत है, फोन के रही, हम चाही। अच्छा, अबहीं ना हमरे लगे, ठीक है? ओ भगरे, पहले ही बतावा। का बा हो? तू महू जमीन लिखावत है का? हाँ, ठीक है, जमीनिया लिखा लीन जाता, रोड किनारे का है। अरे लिखावत है, ठीक है, लेकिन अपने नाम अकेल काहे लिखावत है तू? तू पागल है का? हम अपने नाम कहाँ लिखावत है अकेल? लिखावत नहीं ने? नहीं यार, दोनों जने के नाम रहे यार की। चला ठीक है। दोनों जने नाम लिखा थे, पता नहीं कहाँ क्या था, अकेले लिखावत है। पता नहीं के, लेकिन इनसे बताए दिहिस। अब हमका का पता है? अच्छा, दे दा पैसवा महू का। भाग गया ना भाई, फिर। का बा, वहीं से मरियम कहीं ने बोलाया यहाँ? हाँ, ला 1 लाख एडवांस, ठीक है? को एक घरे दे सकत रहा, हाँ? अरे यार, तू तो पागल है, जमीनी के मैटर है। हाँ, हाँ। दुआरे आओ, सब देखे लगिहैं, ये कहिहैं का बात है, इनके दुआरे जाता है। और आजकल जानता है, दीवारों कान होत है। अरे तो यार, का मुँह हो जो न बोले? अरे मुँह ना हो तो मतलब देख लेइहैं गाँव वाले, का सोचिहैं, कहिहैं का बात है, इनके दुआरे जा। हम तो कहते सेवारी में बोला ले, जमीन तोका एडवांस दे दे ही, बाकी जमीन हमरे नाम करबे, पैसा तुरंत तोहरे अकाउंट, नहीं तुरंत कैश ले ले। चलो ठीक है। ठीक? ठीक है। और लेकिन एक बात और ही है। का भा? जौन हमरे दादा दुई भाई रहेन ना, हाँ। वो नहीं, उ वाली जमीन लिखाए रहेन है, और जौन में से हम एक जने मर गए हैं, जे बड़वार रहन। और वह चीज यार तू लिखवावत हा, तो सोचत ही तोरे साथे ऐसा ना हुई जाए यार। का पता, हो सकत है यार। ये भी ना कहते मतलब कि यार रहा देते। तू सब यार जमीन यार तोहे दादा, अरे कैसे ने यार हमका कुछ अब पता नहीं यार, अब उहे है, अब दादा मर गए रहे ना एक जने। ये सही बात यार, अन्ना सही ना कहता हूँ, सही बात है। मतलब अगर हम अपने नाम लिखा लेब तो? हाँ, तोरे साथ हो सकत। हैं? हो सकत ना। तू मर सकत है। हम अकेले लिखाउब तब? नहीं, अकेल ना, अकेल पे तो एकदम सही मस्त। ये तो कहा था। ना है, दुई जने। अकेल हम बात करते हैं ना, अकेल लिखाओ चाहिए। अकेल ना दिक्कत है। ना है। दिक्कत है। मतलब अगर दू जने लिखाओ, दोनों जने नाम कराओ तो बंटवारे की दिक्कत हो जाता है। हाँ। चला ठीक है, हम अपने नाम लिखाउब बस। ठीक है फिर। लेकिन इतना ध्यान देहा, ई भाई साहब कतौ फैले नहीं चाहिए बात जमीन वाला, नहीं भाई साहब चढ़ुआ चढ़ गए तो भाई साहब बयाना हम दे दे, ठीक ना होए, बता देते ही। अरे यार, तू टेंशन ना ले यार। यार, ऐसी बात करता है, जाना गोला दगावता है, धुआं फैले। बात जौन हो, जबान के बात चुप्पे में कीन जात है। और कहो, मतलब, जमीनिया काहे बिना बेचत है रोड किनारो के? अरे यार, जानता हमका पैसा काम रहन थोड़ा ना। अच्छा। हाँ। और नहीं, बाकी शौक ना रहन हमार, हमरे सहतिन बाटे, हम तो अकेले यही। नहीं, अकेले है ये जानते ही भाई, पूरा जमीन तोरे नाम है ये है सब। हाँ। ठीक है, हम चुप्पे चुप्पे निकले भाई, तू सब निकल ले, ठीक है, ठीक है। देखे ना। चला काका। पहले तो हम जा। कहो काका। का बेटा? तू तो कहा हमरे भैकरा अपने नाम जमीन लेता है और दोनों जने के नाम लेता है। यार, तो हमरे ऊपर विश्वास ना का तो है? नाहीं यार, झूठ बोलत है तू। पहले सुना। हाँ। हम चलते ही कतौ बतलात रहब, तू दूरी खड़ा होके सुन लेहा। समझे कि नाहीं? चला, ठीक है, चला। चला। मदन बेटवा। हाँ काका, का बतावा? कहत ही? हाँ। जमीनिया दुनो जने के नाव रहे ना? नाही काका, जमीन सिर्फ हमरे नाम रहे। अच्छा, बतावा, ये हमार बड़ा भाई हैं, सब दिन हम इनके ऊपर इतना विश्वास करे, अब ये हमरे साथे विश्वासघात करता है। अब होए तांडव देखिया। चला ठीक है, हम कहे पूछ ले तनी के। नहीं, ठीक है, कोनो दिक्कत नहीं ना, सब हमरे नाम रहे, ठीक है? ठीक है, ठीक है।